देख, आज तोका चरावे लायन है, अगर ना चरबे तो बताई थे, कलिहे तुहका बेच दियब। ओहो जानत हिस कौने के हाथे? कसाई के हाथे। बस, जौन नाई चरत हो ना, दिमाग तोर सही होइ जाई एकदम से। और जौन नखरा आवत है तुहका पहाट के गिनासा, जब तोहरे ऊपर धरी ना, तब तुहका पता चली, तब जान जइबू। यही लिए चराई थे, चुपचाप चर ले, चर ले भैंसिया, चर ले भैंसिया, मेरी प्यारी प्यारी भैंसिया, चर ले, नरम नरम, हरा हरा दूब, चर ले भैंसिया, मेरी प्यारी भैंसिया। कसाई के हाथे तुका बेच देब, तो चुपचाप चर ले, चर ले भैंसिया। अरे का हो बवाली भैया, हियाँ का करत हो? का रे सारे पनौती झगरुआ, हमार भैंस नहीं चरत ही, ऊपर से तय आई गईस, अब और ना चरी। चर ले भैंसिया, चर ले भैंसिया, मेरी प्यारी प्यारी भैंसिया, चर ले, हरा हरा चारा, नरम नरम चारा, चर ले भैंसिया। अरे बवाली भैया, ऊ भैंस हुए, कौनो मेहरारू ना हुए, जवन एतना प्यार से सुहराए सुहराए, दुलराए दुलराए वका चरावत हो। अरे, ऊ तो भैंस हुए, दुई चार लाठी हींच खींच मारो, जोर जोर से मारो, बस चरै लागे। अब्बे देखो कमाल कौन मेर भैंस चरत ही। हाँ सारे, जवन दिमाग देबे तय कि हमार घाटा होइ जाए। तोहका का पता सारे कि 1,20,000 के हमार भैंसी, हैं? 1,20,000 का तय जाने रहिस। हींच हींच लाठी मारी जाए, बस हमार भैंस मरि जाए। और तब तू सारे 1,20,000 हमका देबे? 1,20,000 का अपाची लेके आइब और चलब ठाड़ से वही पर बैठ के चलब। बस सब हमार पलनवे चौपट हो जाए ससुर कहूँ के। हैं, हम जानी थे कि तय सारे हमका देख के और हमार तरक्की देख के जलत हिस। हैं, ससुर जवन दिमाग दियत है, बर्बाद होइ जाए। का चाहत हिस, बवाली बर्बाद होइ जाए? 1,20,000? ई हमका कौनो एंगल से नाहीं लागत कि 1,20,000 के भैंस ही। एतना दूबर पातर मरियल मरियल लुल्ली भैंस, जैसे लागत है अब मरी तब मरी। 1,20,000 के कौने किताब मा लिखा है? कौनो एंगल से नाहीं लागत ही कि तू एका बीच के अपाची ले पैबो। वही टुटही साइकिल से चलो, जानेउ। का रे सारे, हमरे भैंसी का मरियल मरियल और लुल्ली भैंस कहत हिस। एकदम अब मरी तब मरी। अबहीं चारा के तंगी है, यही से हमार भैंस दुबराए गई है। आज देखा, चरावे लायन है, चराए चराए के एका हरा हरा नरम नरम चारा चराए चराए एकदम मोटवाए देब। तब देखिस, 1,20,000 ई कैसे ना देई। एका तो बेचब हम, जौन हमार प्लान है, 1,20,000 से बेचब। अगर कौनो सार बीसो रुपया कम देई, तो बेच नहीं सकते बवाली भैया। और तय सारे हमरे भैंसी से दूर रहिस। देख, हमार भैंस उछल कूद मचावत ही। अगर यक्को लात मार दी ना, तो सार पिल्ला भरे खाओ, जौन पित्ता भरे जुल्फी रखाए खाओ, जाबो दूर गिरबो, मरिन जाबो सारे। हियाँ जौन पिदिर पिदिर ओकरे सामने करत हो। अरे बवाली भैया एंड कंपनी, तुम दोनों यहाँ क्या कर रहे हो? मैं तो तुम दोनों को गांव में खोज रहा था, तुम लोग यहाँ घास फूस में क्या कर रहे हो? ई सार कहाँ रहा? अरे, का हो? ई का? अंग्रेजी बाबू, यहाँ कहाँ आइ गयो? फाट परे उस शहर में से, शहर में मनई नाई रहे, यहाँ घास फूस में तू का करे आइ गयो? तुम्हें तो ई सब बेकार लागत है, घास फूस। याद रखो, दिल्ली में ना, वो जवन मदर डेयरी के जवन दूध पियत हो ना, अगर हम सब भैंस ना राखी, तो दूध पिए बिना मर जाबो सार हुआँ। जवन हियाँ अंग्रेजी झारत हो, हम्मे सबका कहत हो कि हियाँ कहाँ घास फूस में हो। घास फूस भैंस ना खाई तो का हुआँ वड़ा पाव खाई, हैं? चर ले भैंसिया, चर ले भैंसिया, मेरी प्यारी प्यारी भैंसिया, घास फूस को चर ले। देखो कितना कितना हरा हरा दूब है। चर ले भैंसिया, चर ले, चर ले, चर ले। अउ बवाली भैया, जब तू एतना भैंसी से प्यार करत हो, तो भौजी से केतना करत होबो हो? हाँ सारे, भौजी के बारे में जरूर पूछबे तय। हम चाहे मरी, चाहे जी, चाहे बवाली जिंदा रहे, चाहे मर जाए, लेकिन हमार तोका इतना चिंता नहीं रहत है। भौजी के बारे में जरूर पूछबे, पूछ, पूछ भौजी के बारे में। भौजी तोहार भैंस और भौजी का यकमा मिला देबे सारे। अरे बवाली भैया, इतना ही तो सिर्फ बोला कि जब तुम भैंस को इतना प्यार करते हो तो भौजी को कितना करते होगे। इस पर बम की तरह क्यों फटने की क्या जरूरत है? उछल कूद मचा रहे हो। अरे तू नहीं जानते हो अंग्रेजी बाबू, ई सार झगड़ा लावे मा दूसरे घर मा बहुत आगे है। परसों ई हमरे घरे आवा, अब कहे लाग कि जब है कहा तो तोहरे घर मा झगड़ा लड़ाई दी। हम कहा सारे तै हमरे घर मा कैसे झगड़ा लड़ाई देबे? जा चैलेंज करी थे, हमरे घर मा झगड़ा नहीं लड़ाई सकते। ई सार फोन कइके अपने साली से कहिस कि बवाली भैया के घर मा जौन है 12 बजे रात के फोन करियो, तब ये सोत रहत हैं, तब खाली फोन भौजी उठावत ही। आ एके साली फोन करिन, अब फोन कइके कहती बवाली से बात कराओ। अब ऊ जब से सुनिस, रिसियाई गए और अपन लोटा डंडी डोरी लेके सब नैहरे चली गई। इतना ससुरी जिंदगी बर्बाद कर दी, एकदम झगड़ा लड़ाई के मिटाई दी। अगर तुहूँ बच के रहो अंग्रेजी बाबू ऐसे सारे से। तब?